गए, देखात नाहीं है। सढ़ुआ नाहीं देखात हन कतौ। हैं? चली देखी सढ़ुआइन अहिन कि नाहीं। हे सढ़ुआइन, सढ़ुआइन, कहाँ गइन हो? हे सढ़ुआइन। हाँ जीजा। अरे का करत हू? आवा, आवा, का करत हू? का करत हू? घरवन रहे। कहाँ आए रहे जीजा? हाँ? कहाँ से आवत है? अरे बैठा, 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 बिछा, अरे बैठा। बिछावा कथरिया, बैठा। अच्छा। कहाँ गएन हो? वो गवा हन, वहाँ आवत हई केहरो से। अच्छा, अच्छा। हे, यहीं आ रहे, बगलिए के भैंस देखे रहे। भैंस देखे रहे? हाँ, वह भैंसिया अरे खरीदे भी ने। हाँ। तवन पटबो नाहीं किहे। अरे का सढ़ुआइन खड़ी हो, तू तो अरे एकदम जीजा, अब हम नहीं देख लें, का अरे चुप रहा तू, तू तो आई बैठे। तो बहू कही जब कुमार रहो तो रोज फोन कई कई, "जीजा, जीजा।" आज जब शादी हो गई अब तो का करी जीजा, बियाह होइ गयो, बाहर बदले के पड़ जाए ने। अरे बापा, ई बदले के पड़ जाए। और ठीक है बा, तू आपन बतावा। अपना ठीक है, ठंडी उंडी कैसे का सढ़ुआइन? अरे जीजा, बहुत ठंडी लागत है कि। हैं? हाँ, कटत है ऐसे। और साढ़ू कहाँ है, नहीं सम्मत? बाहर घूमत टहरत हन, घर आवत वहीं केहरो से। हाँ। अच्छा, बढ़िया सेवा पानी कर, ना तोहर इज्जत उज्जत। अरे, काव करत हैं, करत हैं, जवन एहर ओहर करत हैं ना, तोहरे के लिए थोड़ो करही। अरे, पार सढ़ुआइन, हाँ। बहुत नगद हो तू। अरे जीजा, तू तो भाई वैसे ही है, बदला नाहीं है। अरे, का करी सढ़ुआइन, जवन है, का बदली हमार जान एकदम जीव, तोहर बिना हम जान घरे रहे नाहीं पाए। तोहरे दीदी है, रोज कस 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 फाड़ रहा थी। दीदी ठीक है बाटे? हाँ, दीदी ठीक है यहाँ। अब जहाँ रस के कोई फोन आ गया ना, शंका आ जाए तुरंत तोहरे ऊपर। हाँ। तब। जान जाते ना, फोन करे। हाँ, तब का। तू लखाए देहो बना और बढ़िया बारे होला तू। हम मने के नहीं आए रात। आए जैसे कतो के नहीं आए रात। तो हमरा तो बैठा है। के नहीं आए रात, तू काहे परेशान हो? हाँ। ओका फोन के रहे और का जीजा? अरे एकदम बढ़िया बरबान ये जान तो हाँ बड़ी याद आवत रहे। वही भैंसी के बहाने चला आए। हाँ। तब का? चला, ऐसे रोज आवा कर हमारे गाँव देश में, भैंस गोरू देखे, बोकड़ी उकड़ी ले जावा कर हर। अच्छा, अच्छा। हाँ। चला, चला। ठीक बाटे सढ़ुआइन। चला, बोकड़ी सौड़ी बिचाऊ है तोरे हिये? अरे, बोकड़ी तो गाँव में बहुत बाटे है। हैं? चला, ठीक बाटे। करबे, भैंस कह देवा कर दीदी, बोकड़ी भी ये चरावा कर, अरे, अपन आवा कर। का हो साढ़ू? कब आया है? आए भैया बे, आधा घंटा, 20 मिनट भवा आए। पानी वानी पिए? हाँ भाई, पानी पिए। ते यहीं पे क्या कर रहे? बैठी रहे, देर लगा के। का भवा जीजा रहन बैठी रहे, का भवा? जीजा रहन तो गोदिये में बैठ गई होती। का भवा जीजा रहन तो गोदिये में बैठ जाए तो उतना हम तो नान्हे से उनके आवत जात रहन हमरे किने। नान्हे से आवत जात रहन, सटा एकदम बैठ लगा, बैठ बतलाता हो तू, मतलब भूमि ना बैठ सक तू। का भा खटियो बैठी रहे ते? और हो, तब कैसे आया है? बस ये साढ़ू भाई हैं, बगली भैंस खरीदे आए रहे हैं। हाँ। हाँ, यही भैंस। हमरे गाँव में तो का भैंस, पड़िया, पड़वा, छेड़, बोकड़ी मिलत ही न। जब से शादी करे, हाँ, बैठ जो, ऊपर आवा, बैठ जा, नीचे बैठ पहले। ए, खटियो बैठ जाए, कौन हाँ, अब तक सट के बैठी रहू, तब ना बहन, खटियो बैठ जाबू। जब से शादी भई, तब से तू देखी थी, रोज पहुँचे रहबा दुआरे, हमरे गाँव में छेड़ बोकड़ी मिली जात है। ना है राजू, ऐसे मतलब घूमे टहले चला, हम बगलिए जने आज जवन है भैंस खरीदे आए रहे। ओइसे का करे चलावा? रोज जब से शादी भई, तब से ही पहुँचे रहबा। ई हमरे गाँव में छेड़ बोकड़ी, पड़वा, पाड़ी कुल ही मिली रहा था। ए राजू, गुस्सात का है? गुस्सात का होई, सटे लगे बैठाए कि पानी सानी मरे पूछे, चाहे नीचे तू रह बैठाए सकत रहा। अरे राजू, अब शादी बियाह उनका नाय भरा, आवत जात पहचान रहा राजू, का गलत थोड़ो है न? गलत ना एकरे माने, शादी के पहिले तू बैठावत रहा, सोवते रहा लगे एकरे माने। तोहर काहे के मतलब ई है शादी के पहिले? नाही राजू, तू चुप रहा राजू, तू गौवा में हमरे रोज का करे चला आवत है? हम नाही समझ पावत है। अरे यार, हमार धंधा हवे, कतौ यही गाँव, कतौ वही गाँव, कतौ वही गाँव, हमार धंधा है यार। धंधा है, सड़क पकड़ निकल जा कर सीधे। ना, ना, ऐसे यार। होई गे भाई, का यार, तू कहाँ रहा हग्गन? यार, तोहरे मेहरारू कब्बे से कोला हम कोस देखे है। और अरे ना रे यार, बैठे रहते कहाँ भाई, साढ़ू हाथ इसना है, साढ़ू निकले सटा रहा है। इधर सुन। का यार? का करे ते हमरे दुआरे भाई, का पूछ, बोल। अरे राजू, यार, साढ़ू भाई, तू ऐसे कैसे? साढ़ू का तू लेके खटिए तोड़त है? साढ़ू हाथ क्यों का मार लेबा? अरे गलत पानी ना, दाना देहु कुछ भाई, दिन दे। पीही खूब पानी। ए, आ, यह ले ले कोलरा है। हमरे जीजा से झगड़ा करत है। बोलू तो जिन, यहाँ से जीजा के लगे चपक के बैठी यहू, यह जनात है, नहीं तोहार रहन बन से ई ना दीदी खिया हम आवत जात रहे, का हमार जीजा हन बड़वा। दीदी खिया आवत रहू, कहे के मतलब तोहार है, अब यूं वही करबू। ए यार, साढ़ू तू कैसे साढ़ू फाड़ू कुछ ना है राजू, तू आ यहाँ सट के लेके बैठा हो रहा है, और कौनो ख्याल फ्याल बा ना, आई हमरे गाँव छेड़ बोकरी है, घरा तू का चला आया? अरे डगर पकड़ के निकल गया होता। अरे हम कहे यार सढ़ुआनिया से मिले ही पड़ोसे आए। हाँ। ना भियान के कहते जीजे ही बगले आए ना, आए ना दुआरे ही के नाते चला आए यार। अरे तो राजू रोज अउबा तू मिले, एक दिन होइगे, दुइ दिन होइगे, रोज रोज कहाँ आए थे, दूसरे तीसरे आए थे यार, गराह। दूसरे तीसरे का बाबा साल दुइ साल में आवे, एक घंटा रहा चला जो करे बा। अब ज्यादा साढ़ू के रिश्ता ना ठीक है। अरे राजू, तू तो ऐसन बोलत है साढ़ू। ऐसन का बोलते हैं राजू? को है हमरे जीजा के ये धंधा है। अरे धंधा है ते दुअरवा का करे आए हैं हरदम? कब हमरे दुअरवा नहीं आई, हम कहे जीजा आवा करे, हम चला आवा। तोहार दुआर रहे, दुआर हमार है अब। अब ज्यादा जी नहीं आया, ठीक? शंका चीज राजू, अब शंका का तू एक चपका वाला रहा है, शंका के कहे राजू वाला? वह कहे से तो बोलाइए। ऊ का ऊ देखे ताके है? मौका से देखे तबे तो बतावस केहू झूठ बोले राजू। ना तोहार की यार, तो सबे यार, वरना छोड़ जीव के हाथ गया। छोड़ जीव का वाले चपक कोलरा है, यहाँ का बोधल में तू बतावत है। शंका करत रहत हन, हमेशा शंका करत तहार जात तुरंत दुआरे तू कुकुर ये पहुँच गया। जहाँ शंका करत हन, तोरे ऊपर एक दिन जवन आए, कदौ ले फरार हो जाए के, कुछ शंका गाड़ी में घुस जाए। बोला, साढ़ू गणा से धोखा छोड़ देते ना, तब बने के लतिया है। का लतियउबे यार, ऐसे काम ना लतियाऊ राजू, तू चपक के लइका होला रहा। अरे तू देखा रहा चपक के लइका होला रहा। पलैया तो बताए से। के बताए से? पलैया। ऊ का यार जानत है यार, ऊ का बगैर देखे बताई दे तो का? बगैर देखे बताई दे, बतावा हमें। का देखे से कुछ ना, झूठे आग लगाई दे तो मतलब आग का लगाई दे राजू? साढ़ू हाथ ले तू चपक कोला रहा। ए यार, कहाँ चपकल है यार, तू देखा है? बगैर देखे उ बताए, हम तो नाहीं देखे, गउँवा वाले देखे। यार तोहरे केतना बेइज्जती तू करउबा यार साढ़ू। अरे यार, तू हमार बेइज्जती करत है, हम तोहार कर देई भाई, तोहरे दुआरे आए, तू करता हम करता है। इतना छिनरहा साढ़ू हम कदे देखे ना रे, पता होत बनउबे न करी हम तोहका। कबहु दुआरे न बोलाए। अरे कुकुर हम न रहत, कुकुरवन का ना, ये दुआरे पहुँच गया बा कुकुरवा है। पानी दिया बा। तू हमें छिनरा कहा था, हमरे कानी ओर लिखे बा, छिनरा ही दिखावा। लिखा ना है यार, तू सकल वैसे दिखाता है। बनरेश मोले या छिनरावा पहुँच जावा। सड़ुआए, कहाँ गए निकला हो? कुकुरवन कन्हैया, 24 घंटा यही गाँव हमरे छेड़ बोकड़ी न मिले, चला उबे पहुँच जावा दुआरे। दे यार, साढ़ू तू तो यार झूठे गरमा जाता है यार। गरमा जाए ले कोलरा है, गरमाब ना। ए यार, के कहे तू देखे हो? अरे यार, पोलैयत कहे मोकवस देखे से। ए यार, एकदम बेकार अरे है यार, बेकार साढ़ू है भाई। का जा यार, तू ऐसे अब आया जिन इधर, दिखाया जिन। अरे यार, ना यार, यार। हाँ, जिन है, अब जा तू ऐसे, समझे? पानी वानी कुछ ना मिले अब। तो हाँ, आवत रहा तो मुर्गा खियाए, दारू कितना पियाए, तू ये आ जाए के हेले चपक कोलरा है। जा हट जा, हट जैसे अब दुआरे कबहु दिखाया जिन हमरे। अरे भाई, हम तो पड़ोसे अड़ोसे अउबे करे बकरी उकरी खरीद। पड़ोसे तू बाबा रास्ता पकड़ के निकल जा, ए दुआरे दिखाए के ना आने। जा हटा, हटा। हटा जा, का लखा था कुकुरवन का नहीं, अबे कुछ और लेबा? बंद। यहाँ आओ, सुनत है? का हवई? का हवई, का ले गए बैठी हो चपक के तू? कहाँ तू देखा चपक के बैठी अरे है? पोलैये तो बतावत रहा। हाँ, तोहर ओलैये पोलैये बतावत रहा। झूठे केहू बताए दे, ऐसे तू शंका करा करा, जाने? शंका का बोले के चपक कोलरी, यहू शंका के बतावत है तू हमका? हाँ, चपक कोलरी है, देख दूसरे कहा कह जात है। हमें तू भौरा पढ़ावत हो, भौरा ही हम। ए, ले कोलरी अच्छा, है, ई बताओ। नैसन की का कहिया त जरा हमार मन से धुआ ये हैं। हमार ऐसे जीजा हैं त कौन बेजाय बा? अरे त जीजा हैं त ले कोलरबे। देखनी कहाँ ओलरी रहे? वह उ बताए त गवा है। उ बताए गवा देखे रहा, तू अपने आँखी देखा कर तब अरे बोला कर। गउँवा वाले हमरे को झूठ बोलत हन का? और का तोहर गउँवा वाले सच्चा हन कुछ का? ना झूठ बोलते हैं, जीजा हैं ले कोलरी यहू दुअरवा जे देखे हमार ते त गम नकिया कटा हाँ, तो हो नकिया कटा के तू देखा कर अपने आँखी सामने तब का बतावा अपने कर। आँखी देखिए ले कोलरी यहू एक जनात है जीजा के ऊपर तू शंका करत है हर। अरे उ साढ़ुआ सार बहुत नीच बा। हाँ। हम ओका जानत रहे तू बहुत सही है। कुकुरवन के नाई पहुँच गया, 24 घंटा बैठ के सड़ुआ है। तू सड़ुआ निक लगे चला जा, तू बहुत सच्चा है। अरे सच्चा नाई है, हम जाए तो सिर्फ लगे बैठाए रहे, नीचे हाँ, बैठाए बात करी थे। हाँ। जल छिड़क के जात है, लम्बई मेहरारू लड़के रहत हैं। जल ते छिड़के न रहे, लेकिन तोहरी के राज ना आते। का हो जीजा? ए सोलरी, यहू जना तोहार, का कहाँ तोहार से एक आदत ना। और ओका जीजा के अपने पानी दे रहे, पिए ना दे, है बहस करत है, ऐसा का पानी पिए दे, ओकर सारे आदतिया ना है सही, अब दुआरे ओका आवे के ना है ने। और बोलाऊ जिन फोन कइके। तू ना जाबा? हम ना जाब ओकरे दुआरे। हाँ। छिनरहा साड़ू है, आए के बैठे बनरवन के नहीं तू है। पता ना हमरे जीजा कहे जरबे करत है। जरब था ये, वैसे ओकर सकलिए बा। बनरे के ना है। तब का? जरी ने। तोहार कैसे, तोहार बहुत नीक बाटे। नीक था ये बा, कहीं खराब है ये। देखत है जैसे घोड़ा। ओकर बड़ाई जिन करे हमरे सामने। हमें जब तबे से गुस्सा हमरे लागत, हाँ। नहीं लेक साढ़ू चपक के बैठी हो, बनरे के टाइम बोले न ससुर रहू चपका जाते हैं। तब का? ओलर जात, ओलर गई हो तू लेके। ओलर जाए, काहे ओलर जाई है? दे जीजा रहे जो बैठी रहू लगत लेके ओलर जाए चाहत रहा। ओए ओलरे ना, वैसे झूठे कह देन है। झूठे का कह देन, क्यों झूठ बोले? बताओ तो हमें तो। रस के अपने जीजा के लगे बगले बैठ गया सड़ के, बस उतना ही।